हला ला गोलू पापा चाबी, हम जाथी नैहरे। कैसन रे अचानक? गोलू पापा, जब कतौ जाइला ने त ऐसे टोका मत करल करा, जाना कि नाय? ए, ए, जात है लेकिन खियाल से जाए, ठीक बा है? अच्छा। हम अपन खियाल रखब, तू घरे दुआरे खियाल करिया। जब कतौ चली जाइत ना त कुकुरन के लुक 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 यही दुआरे वही दुआरे करेला, कायदे से घर दुआर देखिया। हाँ, हाँ, ठीक बा, जो। ठीक बा। A few moments later. लगाओ अपने मनसेधू क फोन। हैया कतौ तोहरे भुभुनवा से लगाई का फोनवा? हमरे मनसेधू दहिजरक नाती भैंसक नहीं बा, ओका उठावत त कुछ माल पानी मिलत। हाँ, तो जब तोहका किडनैप कहे, तोहार मनसेधू माल पानी लेके आए। लगावा फोन। हेलो। हाँ, हेलो। हे गोलू पापा, हम अगवा होइ गे बाटी। अबे पहुँचे नाहीं नैहरे, तब से अगुवाई चालू कइ देत है। अरे दहिजरू के नाती, हम किडनैप होइ गए बाटी, किडनैप। किडनैप होइ गए है? हाँ गोलू पापा, हमका बचाइ ला, नहीं ती हमका मार डारे। कहाँ है ताई? तड़ियापुर वाले बगीचवा में। चला आवत है। ठीक बा। रह जे, नहीं बताई था। पूरा जंगल छान मारे, पता न कहाँ चली गई, देखात ही नाहीं ने। गोलुआ के मम्मी, ए गोलुआ के मम्मी, आज भेटाई जाई ना तो उनकर मूड़ी तोड़ देब हम। हे गोलू के पापा, हेया बाटी। हे गोलू के बाबा, हेया हई। अरे गोलू पापा, हम किडनैप होइ गए। अरे गोलू पापा, किडनैप होइ गए। अरे तै तो नैहरे जात रहे, कैसे किडनैप होइ गए रे? गोलू पापा, बस अगोरत रहे। अरे बस नाहीं मिली तो टेम्पू पकड़ ले हो तू। टेम्पू नाहीं मिला, वही रोडवा पे खड़ी रहे, तब तक कि दहिजरक नाती आ गए, हमका किडनैप कर लेने। ए भैया, बहस बाद में किहे, पहले पैसा निकाला। चुप सारे। जब मेहरारू मनसेधू बात करे लगे आपस में ना, तिसरका बोले के जरूरत ना रहत। हे रे, मुँह खोल सारे नहीं ते। कैसन किडनैपर है रे? हैं? घरे से बगले केउ लिया के सारो बान्हत है? अरे यार, 10 किलोमीटर तो लेके आई यही। 10 किलोमीटर और सरऊ 10,000 किलोमीटर लेके जाए चाहे ना। अरे तो यार, अमेरिका लेके चला जाई, 1 लाख रुपये के चक्कर में तोहरे। सरऊ 1 लाख रुपया कम होत, 1 लाख रुपया कम होत है। ये हम किडनैपर ही। किडनैपर है, ले ले। ले रे। ले 100 रुपया पकड़, भाड़ा के रहा और छोड़े के। 100 रुपया हम ना लेबै, 1 घंटा से इनके पीछे मेहनत के है, मैं 1 लाख रुपये चाहे। ले पकड़ सारे, ले 200 पकड़, चल। का भौजी, इतनी खूबसूरत हो तू, तोहार कीमत खाली 200 रुपया? ये भगवान, क्या जुल्म है। दहिजरू के नाती, 200 रुपया देत है हमरे खूबसूरती पे, 5000 दा। ले यार, ले, ले सारे, ले, ले, ले जो कुल, छोड़। भौजी, तू एकदम ऐश्वर्या राय लागत हो। तू छोड़ दे बाबा। हम ऐश्वर्या राय लागत है, 10,000 दा। हे ऐश्वर्या राय, तू अभिषेक बच्चन के साथे रहि ले, हमरे पास 10,000 ना है। हम चलते हैं, जय राम। हे गोलू पापा, हियाँ आवा। अरे बाप रे। छोड़ा, हमार हाथ छोड़ा, दहिजरा नाती बतावत है हम। वाह दीदी, वाह दीदी। दहिजरा नाती हमार कीमत नाहीं ने, हमार कीमत नाहीं ने। उ इतना परेशान है, किडनैप कइलिस, कितना तारीफ करिस, कितना सुंदर लागत है, हमार कीमत ई 10,000 रुपया बाटे और पैसे दे। वाह भौजी, अब की तो बॉलीवुड में हीरोइन जाबू, बॉलीवुड में। अरे जाता सरऊ, बॉलीवुड में जाता सरऊ। पैसा हम कैसे, कैसे पैसा? निकल, निकल सारे, निकल। गोलू पापा बहुत नेक आदमी रहा। बहुत नेक रहा। चल, चल घरे चल, कल चल घरे तोके बताई। पग उठाओ, चल।